ए भैया, ए ओ काका, जैसे हम्मे उनके खिया, लालटेन खिया जाए के रहा, तो घर बताई देते अगर पता होत तो। तो भैया, कौनो जरूरी काम रहा होई? हाँ, हाँ, बिल्कुल जरूरी काम है। तो ऐसन है भैया, हाँ, हाँ। कि घिसियावन डिहवा में यक्के मनई नाव है लालटेन। हाँ, हाँ। चला जाओ, बिचवा गउँवा में परी। अच्छा, अच्छा, ठीक है, धन्यवाद काका। ठीक, जाओ। ए काका, सुनो, सुनो, मिल गयो। जौने गउँवा में हम्मे तू भेजो रहा घिसियावन डीह। हाँ, तो? पूरा गउँवा छान मारे, यक्को लालटेन नाई मिले। ए, हम ही भूल गएन रहा हो। हाँ, हाँ। वो रहन कंफ्यूज तनी भर ना, हमरे नौवा लालटेन है, बताओ। जाओ काका, अरे 20,000 रुपया हमरे बाबा से कर्जा लिहा रहे हो, लिखा पढ़ी।